हाय रे दादा, ए मरीकटऊ, तू आउ चैतरा मऊ। हमरे दुआरे तू आया हुआ दारू पी के। अरे दादा रे दादा, तू पलटी करत हौ, तू का दारू खाए? हाय दादा, बेधरम होइ गया। ये दारू पी के आया दादा, हमरे दुआरे पलटी करत है, बेधरम कइ दीन हे मोर बहिनी हो। चुप! आ दादा हो, अरे भइया, कोई सुनत हौ? या देखो, चैतराम का हमरे दुआरे दारू पी के आया है दादा, ये दारू पी के आया है दुआरे, हमरे देखो तमाशा किया है। अरे जाओ अपने दुआरे मरो जाए, तू का दारू पकड़े। चुप, चुप रहो। अरे भाई मरीकाटा नहीं का, उठ के भागो हमरे दुआरे, उठ के भाग जाओ हमरे दुआरे, नहीं डंडा से खियादब। हाँ, पूरा गाँव जानत है हमार नाव पुरनका है। हाय रे दादा, हमरे दुआरवा पलटी करता, तू का दारू पकड़े, तोरे मुँह मा किरवा पड़े, तोरे देही म किरवा पड़े, साल भर तोरे घर वाले निकारे, हो किरवा निकरे ना। ओ तू का दारू पकड़े, हमरे दुआरे पलटी करता, तू का दारू खाए। हाय दादा हो। ज्यादा बोलो ना, ज्यादा बोलो ना, बताई था, ज्यादा बोलो ना। हे मरीकटऊ, तू हमरे दुआरे भाग जाओ, तू का दारू खाए। हे भवानी माता, हे देवहार बाबा, हे दुरदुरिया महारानी, इनका लई जाओ, इनका मरीकटऊ लई जाओ। का बात है पुरनका भौजी, अतना चिल्लात काहे हो तू? हाँ, का बात है? काहे अतना चिल्लाया हो, मार तांडव मचाया हो? ए नंगा भइया, हाँ ठीक किहो चले आया हो, तेज काहे ना चिल्लाई है, दारू पी के आया है। ये तो बड़ा अच्छी बात है, ये तो बड़ा ठीक बात है। तोरो द्वारा भी बड़ी नेमी धर्मी बनत रही हो तू। हाँ, बड़ी गया जगन्नाथ टहर के आयु रहा, दारू पी के तोरो द्वारा पलटी कइ दीन, बस ठीक होइगा। तू अपने द्वारा कुकुर ना आवे देत हू, अगर कुकुर आ जात है तो पानी छींटत हू, उठे लीपा पोती करत हू। हाँ, बड़ी धर्मात्मा बनती हू। चेतराम को भगाऊ, चेतराम को भगाई दिखाऊ हमका। इनका दारू खाए ददई हमरे द्वारे, हमरे द्वारे हमका बेधरम कइ दीन ददई हो, हाय राम हो। कहाँ है तोरे घर के मर्दे सब? वो सब गया जगन्नाथ चले गए, घरे कोई है नहीं अब। हे भइया, जाओ इनके वंश का बुलाए लाओ, इनका लाद लई जाए। हाँ, नहीं तो हे भइया, लठिया लियाओ, दुई लाठी लगाओ तो, दुई लाठी लगाओ, पे नशा उतरी जाए। ये हम मारी इनका, हम ये सोटा से इनका मारी, अच्छा, इनका मार के दुश्मनी हम ले लेई। 100 नंबर वाले आवे, लाद ले जाए हमका, नंगा का। हमका का समझाओ, हमका मूर्ख समझाओ कि पागल वागल समझाओ भौजाई? अरे तू का मारे के नाहीं कही थे, तू का मरी हो, कब्बो मूस बिलार नाहीं मारे हो, तू से का होई? अरे मूस बिलार हम नाहीं मारे हैं, ठीक है भौजी, हम मूस बिलार नाहीं मारे हैं, तू मारे हो। द्वारे पर बहल्ला पशु चले आवत है, उनका तू हाँक नाहीं पावत ही, तोहार द्वारा कुल खोदे रहत है, बसवा साँड़ सब। तू हमका तरीका बतावत हू, देखो नंगा के मुँह ना लगाओ, नंगा मेहरवन के मुँह लागा नाहीं चाहता, मैं जान लियो। जाओ भइया, बुलाए दो, तोहार नेकी ना भूलब। ये पलटी करता है हमरे द्वारे, फिर का दारू का है। हमरे द्वारे पे लेटा होते तो उनका बहाए तब तक हम बोझस। जैसे मनई बरसीनी को चरी क बोझ बहावत है, वैसे उठाई दे इनके द्वारे बहाए। ओ हमार भइया, तू ठीक कहत हो, कब गलत कहो तू दादा? नंगा नाचे फाटे का, इनके रहिन का गा है, चैतराम के का रहि गा है, ये सब दारू पी के बर्बाद के दी, एको बिसवा बचा नहीं। हाँ, तो इनके है का? इनका मन हुआ हियाँ मारो, मन हुआ हुआँ पटको, मन हुआ हुआँ गिराओ। इनके ना तो लाज शर्म है, ना तो इज्जत ही, कुछ नहीं रहि गा इनके। हाँ, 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 ऐसा है भइया, ऐसा है जस कहत हो। ऐसा है, का रहिन का, सब मिटाई डारिन, सब मिटाई डारिन, एक ठो बहाना पूत है, पता नहीं वह का हुआ है। बात बताई भौजाई, हम अतरा कह सकी थे तोरे खातिर कि जाके इनके पूत से कह सकी थे, झिनकन से बता सकी थे कि जाओ अपने बाप का लाद लाओ, तोहार बाप दारू पिए पड़ा है, अतरा कह सकी थे। और तू सोचो अगर कि नंगा इनका सोटा मारे तोहार संती, नंगा इनका तोरे द्वारे भगावे, तो कोनो नीक काम होत अगर तोरे द्वारे पर, हाँ, तो हमसे ना कहती कि कह डारो। ए, मरीकटऊ जीव निकरत है तोहार, मरिया जात हो, मरिया जात हो, मरी गई है। ए भइया, जाओ बुलाए लो, मरी ना जाए, हमरे दौरवा मरी ना जाए, दादा फुकाऊ परी हमका। हाय रे दादा, मरी जाओ, मरीकटऊ तू का दयू खाए। नंगा जात है भौजी, चिंता ना करो, बुलाए देत है हम, परेशान ना हो, चुप्पा बैठो। हाँ, चुप्पा बैठो और रो गाओ ना, कोनो तोहार द्वारा बेधरम नहीं होइगा है। चैतराम पलटी किहिन, दोनों के खानदानी आदत है, वह किहिन। इनके बाप पियत रहे, इनके बाबा पियत रहे, इनके परबाबा भी पियत रहे। कोई कच्ची पीन, कोई देसी पीन, कोई ठर्रा पीन, बर्बाद हुई गए। तो ठीक है, अब झिनकन का बुलाए दीथे, चिंता ना करो। वाह रे चेतराम, पियो दारू, हाँ, पियो दारू, एक दिन निकर जाई तोहार लड़िका और निकर जाई तोहार मेहरारू। पियो दारू मुन्ना। तू या खिलौना लिए खेलत हो बच्चा, तोहार बाप दारू पिए हुआ पुरनका भौजी के द्वारे पर पोकत। तो हमार पप्पा आज से पियत है? हमार पप्पा तो बहुत साल से पियत है दारू, तो का भवा? तो हम खेलबे नहीं करी, पप्पा दारू पी के आए तो हम आपन खेलब बंद कर दो? नहीं, हम खेलबे। ए मुन्ना, हमार बात सुनो, ई खेलब तू लोग बंद करो, जाओ अपने बाप का लाद लाओ, अपने द्वारे पलटी कराओ और मनो यहाँ पोकाओ, समझो? दूसरे द्वारा गंदा किहे रहत है। बहुत सही बा, बहुत सही बा, बहुत बोलत रही मैं उनके। वो हमका एक बाजी कंडा के चोरी लगाई ना, बहुत नीक काम कीन पप्पा हमार, उनके द्वारे पलटी करते, बहुत बढ़िया कीन ना, मजा आइगा हमका। नकुना कटा डारी तोहरे बाप चेतराम। और तू, वो दिन सुना है कि उनके लुटावन भाई के, उनके वो नियोरन भौजाई के झगड़ा कनौलाल खबरीलाल से लगाए हो तू। आए, तू ई काम करत हो, गाँव में चुगली चाही परपंच, और तोहार बाप दारू पियत है, कहूँ उनके घरे पलटी करत है, कहूँ उनके घरे पलटी करत है, कहूँ उनके घरे पोकत है, कहूँ उनके घरे ओकत है। यह काम तोरे बाप के है। तो तोहरे कौन नकुना है, तोहरे कौन इज्जत धरी है? बहुत ज्यादा बतावत हो। हाँ, गाँव में कहूँ उनके द्वारे चाय पियत हो बैठ के, कहूँ उनके द्वारे पियत हो। सुबेरे उठत हो, अपने घरे चाय नहीं पावत हो, दूसरे घरे चाय पिए निकल जात हो, और चाय पिए के बाद में आस्की तुरंते मांगत हो। एका जान लेव, हम खूब जानित है, हमका ना बताओ, हमका ना बताओ, खूब जानित है, हाँ। हे, ये सोटवा देखत हो, मारे बेक का सोटा में कुछ देर अब से कियो। छटपट छटपट करियो, जाओ अपने बाप का उठा लेके आओ। तो काहे तू कहत हो कि हम बेइज्जती कराए, नकुना कटाए, हम पूरे गाँव में हम हमार बप्पा के काहे मेर के कहत हो? सुधर जाओ, पूरा गाँव एक होई के ना, और तोका, तोरे बाप का, तोरे महतारा का गाँव से बाहर के दीजिए, का जान लियो। अरे जा, बहुत जने कह दीनी, बहुत जने उजारी नहीं दूसरे का, ऐसे कहब आसान है, करे में बहुत हिम्मत चाहिए। तू हमका गाँव से उजार जाओ तो तू रहियो, हम बड़ा हो जाबे, अइबे तुका सबका पूरे गाँव का लठियाइबे, एका जान लियो, मार लाठी तुका सबका, तोहार सबका के चूमा निकाल लेबे, जोर कहा करत हो बार बार, हाँ। तू बहुत मुरहा हो गया है, बहुत मुरहा हो गया, तोहार मुरहा निकारा बप्पा। अब्बे निकारा बाप, उठा उठा पटकब तुका, उठा उठा पटके तुका नंगा, वो तोहार दिमाग सही हो जाई। ये तो हम जानते हैं ना, ये तो हम जानते हैं, हम कोई बोला नहीं चाहता है। ओ अम्मा, खूब बेइज्जती कराया है, आया है, खूब दारू पी के आया है तोरे पति दियो, हाँ, खूब दारू पी के बेइज्जती करावत है। देख ले नंगा बाबा कौन मेर के हमका कहत है। पूरे गाँव में आतंक किया मुन्ना तू, तोरे बाप, और दू जने पे पीटे जाइयो। उनके नशा उतार दीन जाई लाठी से, और तोहार नशा उतार जाई जब सोटा से। एका जान लियो। हाँ तो चुप्पे निकल, निकल अपने बाप का लेके आओ। हाँ, वो पुरनका भौजी चिल्लाती, वो देखो तो सुनाई पड़ता है। चुप्पे जाओ, अपने बाप का लाद लेके आओ। ना जाब, जाओ, ना जाब, तू काहे नहीं लाद लाए रहा? तू लाद लेके होते हो। वो दारू पी के रोज आवत है, आज के उनका आदत ही शुरू से दारू पियत है, हाँ। तुरंत चले जाओ यहाँ, काहे खातिर आना, हमसे का मतलब? ले हो ना तो परे रहिए हुए, परे हुए गंदे है, हो सकत है हुए मर मर आ जाए, अब लकड़ी के इंतजाम करे पड़े और चल के बगिया में फुकावे पड़े। जाइत है, ना खेलबे, जाओ, ना खेलबे, हाँ, ना खेलबे, बस, जाइत है, लेके आइत है, हाँ।